कहाँ हो, कहाँ? दहियो है जमावा है मुँहा में। कहाँ हो? कहाँ? बोल दहिजरा पूत, का हो, बोल। का हो, बोल। तो भैया का नहीं बोलते, दही जमावा है मुँह में, हाँ? दही नाहीं जमावा रहा, ई जमावा रहा, ई जमावा रहा। तो बोल ना मने ये बताई दो, ललिया लगावत रहन, और तू तनी एक्के आशा नाहीं देखा तो कि हाँ, तई कम से कम जो लगावत, अब हम धरे रगड़े हन, धरे रगड़े हन, धरे रगड़े हन, ओकरे मंजन बुरुस घर। अब तू का होए, का करथू, कहाँ जाथू, काहे तैयार होथू? अब जो यका लगौते बोल दी, तो पता लागे कि सड़ाप से हुआँ घुस जाए ना पूना में हलाली। और तू यह चाहत हो कि नीक ना लागे चले बहरे तो दहिजरा पुतऊ नहीं का जरि गए ये जो। तो जात कहाँ है? कहाँ जाइत है? जरि गया हो? तो तैयारिया बनाया हो। सजी संवरी, अतना सज संवर लियो है कि जात कहाँ है बात? हाँ, तब जाइत है, न, तू नाहीं जाने हो है। पूरा ऐसा है मेला लागत है स्कूलों में, तू नाहीं जाने हो का होत है सेतिया। हम सारा दिन काम में रहे कि हम मेला देखे थे यहाँ बैठा। तब वह है तो सारा जिम्मेदारिया है हमरे ऊपर, फलाने के ऊपर, फलाने का जाने दहिजरा पुतऊ कौनो चीज जिम्मेदारी। अरे तो कमाई लेंगे तो भाई तो खवाई भाई। बिटियन पुटन स्कूले में जाए, कोई फीस जमा करे तो हम जाई, फलानी जाए, फलाने से कोनो मतलब ही नहीं। खाली बस पैदा करके बाहर दियो होएगा। हम ये क्या पैदा किया है? लड़कन बिटियन दर दवाई होए तो फलानी जाए, फलाने से कोनो मतलब ही नहीं है। तब जब सब सारा जिम्मेदारियां हमरे ऊपर, तो तू जनिहउ का दहिजरा पुतऊ कि का होत है स्कूलवा में, हाँ? का होत है, का नाहीं होत है? का होत है? ऐसा ही होत है कि तवन हुआँ स्कूलवा में यहाँ फार्म भरा जात है। कितने फार्म भरा है? अरे, अब वो फार्म भरा जात है, हमहू समझ अतरा नाहीं पाई थे, मतलब पढ़े लिखे तो भाई हम हन नाहीं, तो अब समझ अतरा हमहू नाहीं पाई थे, लेकिन मेला का सब भर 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 मेहरुआ जाती हैं, तो सुनित है कि तवन हुआँ स्कूलवा में यहाँ, SI, SSI कोई कहत रहा कि कोई भरा था फार्म। अब हम नाव नाहीं जाने पाई थे ना, हमरे मुँह से निकसी हो कुल। तो पढ़े लिखे हम नाहीं हन भाई। नौकरी वोकरी तो नाहीं मिले वाला। लोट मिली, जब पढ़े लिखे ना तो नौकरी ना, तू कह लो जाओ, नौकरी करे जात है। इनका मुँह देखो का हमार मुँह, जब पढ़े लिखे ना तो तो नौकरी हाय रे बाप, इतना सज के तब जाके तू फार्म भरे। तब फार्म बात ना समझे, खाली गप गप, गप गप, गप गप, गप गप, मुँह से चटिया चली जाई। अरे महारानी जी, ये गुस्सा शांत भाव तो बताओ, हमहू के यहाँ का होत है? कहाँ का? तब चिल्लाओ। कहाँ का होत है? हुआँ स्कूल में का होत है? स्कूलवा में होत है, ऐसे दिया सब गँउवा भर तो जात ही दौड़ दौड़ के टोलवा भर। ये होत है कि तवन के जाने का फार्म कुछ भरा जात है कि तवन बप्पा के नाव बताओ, अम्मा के नाव बताओ, और नैहरे में है तोरा वोट कहाँ परत है, वहाँ के नाव बताओ, वह गाँव के नाव बताओ, यह सब, सब फार्म भरा जात है। तब ओका फार्म वार्म भर के तब ये होई कि हाँ, सब सही होइगा, अब फार्म भरिगा। भराई जरूरी है? हाँ, जरूरी तो है, यह सब जाती भरावे सही, तो हमें देर होइ जाई, तब हमार ना भर जाई, तो हमार रह जाई। तो यही से अब आज हम जाइत है। तो इतना सज के जाते सब है। हाँ, तो इतना सज बज के जावा जाता है हुआँ। तू जरि गयो, हम्मर देख जरि गयो। तोहार जो भौजी सजाए, तो उ तो नीक है, उ जाए जावे चाहे जतरा सजाए, उनके साज हम देखित है कि वह जब लइके बैठ जात ही आपन सिंगारदानी, तो ये पहाड़ है, ये पहाड़ है, ये पहाड़ है, का पहाड़ है, के पहाड़ है, का का लगावत है, आज तक नउवे नाहीं जानेन हम। और तोहार भौजी जलम भर ऐसे ही सजी, बुढ़ाई गई, अधबुढ़ होइ गई, लेकिन ऐसे ही सज के चलती। तोहार भैया कबो जिंदगी में नाहीं कहिन कि तू अतरा सजत काहे हो। और जो तनी एक कहे हम तनी एक लाली काजर बुंदा लगाई लई, तो तोहार सब देहा भर जई के ऊपर से हुआँ जात तुहिन है। का देखे है सब जनता, उना देखे, कगजा वाला देखे, तुमका देखे हुआँ खाली। अतना सजी है कि हुआँ बैठी देखी है, तो हम कामे चला जाई, तू बोले फुर्र होइ जाओ, हो जाए कहूँ। फुर्र होइ जाई, स्कूलिया में जाई तो फरमवा बराबर सब स्कूलिया में से फुर्र होइ जावे। तो अभी जरा वो नहीं। 10 आदमी में कोई नीको होता, कोई बेकार आवत है। तो हम ना रोक पाए कि वो मेरे रोए खाली फार्म भरावे मर्द ना आवे। तू जब अतरा शक करत हो, तो तू जाओ अपने बूते भराओ, हम जाबे ना करब। हम जाके सब निकारे धरे दीत है। हम ना, नाहीं ना जाबे। ना जाबे। तू जाओ, हम सब निकार धरे देबे। हम ना जाब, अब ना जाब, अब ना जाब, जो तोहार देहवा जरी गवा, परछी गवा, बिल्कुल। अरे तो हम ही नाहीं करे अतना सजो। उछंद होइ गयो तू। लाली लगवे एक दो खूब कस के, काजल लगाई लो मरकहवा, तो के सब पूरा सजे तब जाओ हुआँ। हाँ। तब मने ना हुआँ फरमवा ना देखें, तुहका देखें हुआँ। तब मने यही मेर हम जाई कि जब हुआँ मास्टर और नाई जौन पब्लिक बैठ रहा है, जतरा जात है, सबे भगाए न कि "हे बहनी, उधरे रहो, उधरे रहो, तू गंधात हो।" यही मेर जाई तोहार मना है, तो तू हमें थुकवाइन तो हरदम चाहे हो, छोड़ा तो हरदम चाहे हो कि इनका कतरा कोई बुराई करे, कतरा बेकार करे, तो इनका कौनो मेर हम इनसे बरी होई छोड़ी और अपने भौजी में बाझी। तू जन्म भर तो यहाँ हमरे से कहती हो। जब कहूँ तनी अक्का हम नीक से होई गए, साफ सफाई से होई गए, तो तोहार जरी जात है जो घर भरे गया। का तोहार, का तोहरे भौजी का, उन्हों देखिए तो नहीं हरी हैं। और तू नहीं सिखाए हम परा, हम नहीं सिखाए हम तू परा। हम जानित है, हम तैयार हुआ था तब झांकत नहीं तन डरोवा से। तब गई भैया तू सब फुस फुस करे का नाम की ही नहीं कि जाओ भाई कुछ सजत ही है। तब तू वहाँ दौड़े हुआ मैं देखा कि हाँ का सजत ही है। हम जानित है उन्हें फुसफुसाई उधर करावई है। तब तू आया हम पहले तुमका शक मार डारी, शक मार डारी तुमका। हम मार डारी, शक मार डारी। तो जाओ अपने भौजी का चाटा जीव लगाई के जाने हो। और तू हमरा ना बाझो बस, हम जाई चाहे ना जाई, जब हमार मन होई तब हम चली जाब, ना जब मन होई तब ना जाब। खैसा तो तू करे दियो, बिलार का रास्ता तो तू काटे दियो हमार। चलो हम सही साथ तो है। जब बिलार रास्ता काट दे तब जान लो काम नहीं बने। तो साथ में चलो। हाँ। चलो हम साथ चल रहे हैं। तू रास्ता हमार काटे, हमार काम ना बनी, आज हमार फार्म भर ना जाई, या हम पक्का ही बताए दी। तू रास्ता काट दे हो, बिलार चलो, चलो, हम तुम्हारे, अच्छा, जाओ, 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 ना जाओ, ना जाओ, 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 ना जाओ, जाओ, जाओ। तोहर भौजी करावे, तोहर भौजी करावे जाओ, तू करा, तोहर भौजी करावे। अब फलानी ना जाइए फार्म भरावे। अच्छा, जाओ, जाओ, जाओ। तो तू का तरह शक है, दुनिया भर जात फार्म भरावे, ऐसा है तो मारा शक के एकदम से वो मन जाता तो हम जाबे ना। तो मैं भौजी लेके आता। हाँ, तू जाओ, जाओ तो भौजी लेके, तू भौजी लेके जाओ, जाओ, हम ना जाबे, तू भौजी लेके जाओ, तू भौजी लेके जाओ, जाओ भौजी लेके, घर को दबा दे, बता दी है, हाँ, तू जाओ।